जब हमें खाना यहूँ बनावे का है, नैहरवो में आई कहिया, तो हम का करे नैहर में आई, अपने ससुररिये न रही? वहूँ पता लागे हमें चूल्हा मूड़ डारे रही, और यहाँ आई तो यहूँ चूल्हा मूड़ डारे रही। तीन तीन भौजाई ही, केथू करम लायक नाई ही कि हाँ खाना पानी बनावे। ए बिट्टी। का हुआ बिट्टी, बिट्टी के रहा थी? का हुआ बिट्टी, कौनो बात है हुआ का? कौन बात कौन होई जाई? वह तीनों जनी आपन घर दुआरिया दिए, कहूँ बड़की तिउराइन है, कहूँ बड़की काकी है, कहूँ सबराई है, चाहे जेकरे यहाँ बैठी रहे, उठी रहे। अब हम आए बाटे 2 दिन के लिए, तो हम चली चूल्हा में मूड़ डाल के बनाई खाना और सबका खवाई। अरे बाप रे दादा, हम तो जनते नहीं रहन कि हमारा बिटिया से खाना बनवावत हैं। नाई जानत रहू, तू ऐसे नाई जान पावत रहू, मने जब से बनावे लागे ना खनवा नीक नीक खाते हो, तू जानी नाई पाऊ, ऐसे पावत रहू खनवा पहले। बतावा जैसे लागत रहा पानी डाल के कचर दियत बाटी, दलिया बनावत रही, दलिया अलगे रोत रहा, पनिया अलगे रोत रहा, सब्जिया बनावत रही, हम कच्चा पानी डाल दियत रही, चाय बनावे तो का बोलत है, चाय बनावे बदिया उतार के ओकरे बाद में पानी डाल के लावे दे दिए चाहवा, रोटी बनावत रही, जौन कड़ी कड़ी रोटी बनावत रही कि मार दे तो मूड़ फूटी जाए। अरे नाई बाटे, 2-4 दिन से तनी नीक खाना खाए लागे ना, तो हम जानी हो सकत है सुधर गए हुए और नीक बनावे लागे हुए। मने वनहन सुधर जइहैं, कुकुरे के टेढ़ पूछ सोझ होइ सकत ही, लेकिन वनहन नाई सुधर सकती। आज अब हम बताए थे मन का तीनों जने का खबर ले आई थे, कहाँ गई हैं भला के करे हियाँ? कहाँ गए हुए? कहूँ अपन बतकही छांटत होइहैं, सोचत ही 4 दिन के लिए आई बच्ची, लाओ चूल्हा पकड़ाई के अपना चाहे जहाँ मजा मारी। लेकिन दखिनहिया भतार काटी ते बहुत बढ़िया जुगाड़ लगाए रहिए। अब बच्ची लोग 15 दिन नाई, 15 महीना रहे तो कौनो दिक्कत नाई और मौज करा जाई हमरे सब। बड़की जिज्जी, इहे हमरहू भौजी लोग करत हई, तो हम कहन लाओ ये अपने नंदियो में हम आइडिया लगाई दिए। देखत ही हमें कब जात नहीं है, यही नाते हम नाई जाई नैहरे, जैसे जाइत है तैसे हमें चूल्ह पकड़ाई दिया है। जानी हो कहिए बच्ची ना जाओ, बच्ची रहो, बच्ची रहो। तब कवन मियर रही, यहू चूल्ह पकड़े रही, चली वहू चूल्ह पकड़े रही जिज्जी, तो यही मारा नाई जाई। सही देखी। बड़की जिज्जी, लागत है बहरवा बड़े जने आहे का, अवजिया आ है। चुप रहो बहिनी, उनके नाव न लियो, नहीं तो उनके नाव ले लियो ना तो वह आग फाट परी है। हाँ दखिनहा, छोड़ा ई कुल बात, नैहरे तू कुछ बात बतावत रही, तब का भय दखिनहा? तब भवा ई ना जिज्जी कि जैसे हम नैहरे पहुँची, तैसे हमार भौजी लोग लपक के गलिया मिले और रोवे एक घंटा तक, कहे बच्ची जाओ ना, बच्ची जाओ ना। तो हम जानी जिज्जी फोली के गरगज भई रही कि दादा हमें हमार भौजइये, भतीजवई, भतीजिये कुल इतना मानत हइन कि काऊ कही। हमें कुल जल्दी जाए के नाई कहते, हियाँ बहुत जनी अपने नैहरे से भगाऊ भगाऊ भई रहत ना। हमरे देखो जिज्जी, पकौड़िया खाई हन, गटइया में होइगा खरास। अब आज अब बड़ी अबियर के चाय पियन है। और जिज्जी, कहाँ ये में नाई कहे कि मने तू बनाओ खाना, जैसे पहुँची तैसे। हे बच्ची बहुत नीक तू सब्जिया बनावत हू, बच्ची बहुत नीक तू पकौड़वा बनावत हू, बच्ची बहुत नीक तू दलिया छौंकत हू। तोहरे हाथवा के रोटिया एकदम जैसे रुमाल इतनी मुलायम रोटी रहती है। अब वैसे हम नीक नीक बनाई जिज्जी, अब सब खाए, अब आवे नाई दिए हम्मे। जानी तब ई गुण अपने नैहरे हम सीखन। हाँ, और जिज्जी इतने नाई हम केहू से कहियो नहीं पाई कि हमसे खाना बनवावत ही पहुँची थे तो नैहरवा जैसे। अब हम फूल गरगज हो रही जिज्जी। नाई दखिनही तो बहुत बढ़िया गुण तै लगाए। अब तो बच्ची जाए ना, यहीं रहे तो ठीक है। अब चला जाई, जान लियो दाल रे, भात रे, सब्जी, रोटी, कुल बना बनावा मिली। वहीं पूड़ी, कचौड़ी, भरुआ मरचा, अरे मिर्चौनी उर्चौनी कुल बनाई धरे रहत ही बच्ची। अब जितने तारीफ कई दियो ना, उतने और गच रहत ही। अच्छा, अब हमारे समझ में आए बात है। जब से हमारे बेटे आया है, चूल्ह पकड़े ही तोहरे तीनों जने मलगुब्बा मारत है नहीं? नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाई रहा। वो धनवा काटे चली गए अम्मा, तो आए तो हम कहन लाओ चाह पी ले, तब वही लागे चली देखी भीतरा काव करत हैं बच्ची। नहीं, नहीं बतावा, तोहरे तीनों जने इतना दीदा चप्पल है कि काव कहे? बताओ, हमरा बिटिया का लगाई थी वो भीतर के खाना बनावे, और तोहरे तीनों जने मिलकर मलगुब्बा मार, एक जने नहीं बनाई पावत रहू खाना। अरे ये जौन बाटी जुल्फा, अरे इनको कहियो हम बार ना हसुआ से काटन तो नहीं काटन है। अब बताओ अम्मा, अम्मा हम का करी, हमार कौन गलती है? दखिनहा बनावत रही, इन्हों कान का करे चल दी खेते में, हमें तो तू 4 बजे जगा के हुए कि जाओ खेते, जाओ खेते, जाओ खेते। नाई हे अम्मा, तनी बच्ची नीक खाना बनाई देती ना, सब्जी अब्जी छौंक देती, और दलिया अलिया छौंक देती, सब उछर जात है अम्मा, खाए में नीक लागत बाटे। ये सोचत रहन बच्ची से ही सीख लेई, तो फिर सोचन लाओ धनवा जल्दी जल्दी कटाई देई और बच्ची से सीख ली कैसे बनावत ही, तब हम अपने अम्मा के नीक नीक बनाए बनाए खवाई। काहे तोहरा माई नाई सिखाए पावत रही कि कुछ सिखाए पढ़ाए के भेजबे नाई करी है कि वहाँ से आए हो यहाँ से तू सिखबो? नाई अम्मा, हमरे माई बहुत कुछ सिखाए पढ़ाए भेजी हैं, बस खाली खाना में नाई सिखाए पढ़ाए भेजी कि जाओ नीक नीक बनायो। तब का तोहरा माई सिखाई, जब खाना में बनावे नाई सिखाई? बेटिया कहिया दुनिया को हुनर दिया जात है कि बच्चा हो, घर का पूरा काम सिरजो, खाना पानी बनाओ, परिवार देखो, लड़ाई झगड़ा ना करो, सास ससुर का सेवा करो, नात बात सिरजे रहो। और तोहर माई का सिखाई भेजी है? अरे अम्मा, हमरे माई सिखाए रही कि मार खाए के ना आयो, मार के आई, कुल छोटे से सिखाए रही। और जब केहू बड़ा रहे तो उनके दांते काट लिहो, और छोट रहे तो झोंटा पकड़ पटक दिहो। ई कुल हमार माई पहलन बतावत रही। नाही, अरे तहार माई कुश्ती लड़वइबे रही, दाँव बतावत रही कि कौन दाँव के का पटक दियो। अरे अम्मा, इतना ना जो सीखे हुए, इतना तो है गाँव रहकुत रहत हमारी बताओ। आयन है तो सब देखत हो, केहू बित्ता भर छकाए रहे, केहू हर मेढ़ काटे रहे, केहू हर धान पिसान नोचे रहे, कोनो बेरहा बाटी बचाए पावत रहा। आयन है तो सबका तर कई दिहन बाटे। एक सांस में 52 गारी हम देत रहन, तो वही लागे जाके सब पट्ट परी रहे। ए, चुप रहो दखिनहा। चलो हे अम्मा, चलो बच्ची से कह दो रहे दे ना बनावे। चलो हमरे बनावा जात, आवा जात अम्मा, बस ये चाह पकौड़िया खाई लिया जाए। बैठे तीनों जने चापत है, तब नहीं सोचो कि लाओ बुढ़िया खोट ले जाए। हे लाओ प्लेट हम आगे हम लेकर जाए तो ऐसा बैठे चापा गान खाए तो। देखिए जिज्जी, इतना नीक पकौड़ी बना रहा है, बूढ़ा लेके गई। अब एक एक ठो जौन हाथे में लियो, ये खाई लियो। अरे, ई तो कहो चैया नहीं लेके गई, दादा नहीं वो लेके चली जाती। हाँ, चैया के बनाई। अब जवन हाथे में बाटे तवन खाई लियो, का कही सकत हो? कहे ना दरवाजा बंद कर दो, दरवाजा बंद कर दो, भड़भड़ाई है बूढ़ा आई कहिया, तो लुकवाई दिया जाई। लेकिन तोहो कहो बूढ़ा कहाँ आई जाई है, जनते नहीं है। चलो जीजी, देखा जाए काऊ बना है, काऊ बाकी है। भूख बहुत तेज लागा, एक पकौड़ा खाए पेट नहीं भरे है। अरे जिज्जी, आज तो लागत है कुछ नीके निउर बनी का। अरे चुप रे भतरा काटी। का है अम्मा, का करत रही हुई तीनों जनी? वह देख, पीछे लुकवा के लइका आए ना रहे मारा। बैठे तीनों जनी पकौड़ा लियत रही। हाय रे अम्मा, लाओ, लाओ, लाओ अम्मा, लाओ, हम कुल खाई लेइत है। अरे हम कहाँ लइका चले थे अपने बिटिया रानी का देबा, हमारी बिटिया रानी खाए का।